ला बहिनी, हाली हाली कमवा उमवा कुल कइली है, नहीं तो सब नहाए जात है प्रयागराज, हमहू जाब नहाए। आवे दियो बूढ़ा से, बूढ़ा से पूछ ली, बस हमहू तैयारी बनाए ली आपन। ललकी देखनही नाई दिखाती, ललकी देखनही आइ जातिन तो उन्हनों से पूछ लेतन। जानत है भैया, 100 का जानी कतरा साल बाद, ई 44 साल बाद त कुंभ लाग है, त वहाँ न नहाई जाई बहिनी, यहीं रहित है। मनई दूर दूर से आवत है नहाए। हे दह अमेरिका, दह कौन लंदन हुआ, वह कुल से आवत है। रतिया के जब टीविया चालू करित है, तब कुल अखबारवा में बतावत है कि यह के मनई, वह के मनई, मने कुल आवत है। तो मने हम यहीं रहि के ना जाई हो, अपने यूपी में रहि के। हमहू जाब नहाए, चाहे जौन होइ जाए अबकी, चाहे बूढ़ा के मारे के पड़े हमें, पर प्रयागराज नहाब जरूर अबकी हम। आवे जो ललका दखिनही का, पता करित है और आपन टिकस निकाल लीत है ट्रेने के, आ तो जावा। और जानियो ना बहिनी, न्यूजिया में बतावत रहा कि एप्पल जौन फोनवा होत है, आईफोनवा, ओकर मलकिन आवत हिन बहिनी नहाए। एक महीना ले कल्पवास करिहैं यहीं। हो लियो, एक ठो आईफोनो खरीदे लेके जाब कि कौन पता देख लिए कि इनके कंपनी के हम फोन चलाइत है, बस हमसे तनी भर बोले बतवाए लिहे, बस एक ठो सेल्फी खींच लिए उन्हीं के साथे कि हो देखो हम उनके मलकिन से मिली रहन, ई आईफोनवा वाले के जेकर कंपनिया हुआ है। जानो कि नाय भैया बाबू, आपो लोग सब आयो नहाए, हमहू चलित है नहाए। हे बड़काई जीजी, घसिया के लंगिया चलबू? हे दखिनहा, नीक किहू चली आयु, हम तोहरे और ललका के घरे जाबे रहन, चलबू नहाए तब कुंभवा? हे जीजी, हमार मना तो बहुत कहत है, अरे बहुत करोड़ मनई अइबे है नहाए, का जनी केतिक करोड़ अइबे है, तो हम सोचत हन अपने पचन तो यहीं रहित है, अपने लोग का तो जाही के चाही, जानियो कि नहीं, त का करी, तहार बुढ़िया माने? अरे चलू देखा जाई, बूढ़ा के मनाइब, आ ना मनिहे तो जबरन जाब, पर अबकी जाब जरूर। हाँ, नहीं तो लोग, दुनिया के लोग का मनई आवत है, मने हम जाबे ना करी। बूढ़ा बहुत चलती है, जतना बूढ़ा के सहि लीत है उतना दबावत हिन हमें। चलो हाली हाली कमवा ना ओरवाई लेवा जाए, तब चला जाए, जानी कि नहीं। और कलिया तो सकटियो भूखी रहे खाए ना हो, कलिया भूखी उखी रह लेवा जाए, ओकरे बाद ही हम चला जाए। चलो सखी गंगा नहाए चलन चली, चलो सखी गंगा नहाए चलन चली। ए काकी, कहाँ हयो? भीतरा चली आओ, यहाँ अंगना में बैठी हन। का भा, कैसे दुइनो जनी आयु है? हे चाची, पूछत रहन चलबू तुहू नहाए प्रयागराज? चलत हुआ तो बताओ, चार पांच जनी इकट्ठा होइ जावा जाए, गांव भर के मेहरारू, और चला जाए नहाए आवा जाए। का करे खाए? हे काकी, सात आठ जनी होइ जावा जाई ना, तो उनके भगेरू के मार्शलवा बुक कराए लेवा जाई, और वही चला चला जाई, जौन किराया होई तौन सब आपन दे देवा जाई। हाँ रे, कहत तो दुनो मिली सही है उ। अब तोहरा दुइ जनी जाबू, हम एक तीन होई गन, और ललकी से पूछ लियो, और दुइ चार जनी से पूछ लीत है गौवा में हम, न हमरे बहिन वहिन के लगे फोन लगा के पूछ लीत है, सात आठ जनी होइ जाओ जाई, बस मार्शलवा बुक कर लेवा जाई, सही है। अब बहिनी करोड़ों खरबों मनई आवत है, आपन सब ना जावा जाए नहाए दादा दादा। ये देखी ना, ललकी के लगे लगा फोनवा तो। हेलो, ललका? हाँ, दखिनहा जीजी, बोलो। ये, हमरे पचन जावा जात है प्रयागराज कुंभ नहाए, तुहू चलबू? के के जात हयू? यह बड़की जीजी के मना रहा तो बड़की जीजी अपना है न, हम हैं न, आ इनके चाची के लेके जाइत है। अब बताओ, तुहा चले को तो तुहू चलो, और दुइ चार मनई हो जाओ जाई तो मार्शलवा बुक कराए लेवा जाई। हे बहिनी, हम इतना पाप वाप नहीं किहे हन कि चली कुंभ नहाई हम। अब बड़की जीजी के जाए दियो, यह खेते चोरी, वह खेते चोरी करत हिन, वनही के जाए दियो। का कही रे दखिनहिया, हैंड फ्री कर, हैंड फ्री कर, हमहू सुनी। अरे तुहे चले क होए सोझे चलो तो बकठैथी ना बताओ, हे नहीं तो बकवास करत हियो। ए, का हम बखनियात करीत है, के नाई जानत है? गौवा भरे में जैसे कौनो चीज के मौसम होत है, तैसे चोरी करे लागत हिन। तो आपन वह जाए नहाए धोए, आपन पाप वाप धोए, आ हमें जरूरत नाहीं है नहाए धोवे के। जाओ तोहरे लोगन, हम ना जाब। और बड़की जीजी के बूढ़ा हाँ कह दीन का? बस तो बहुत अपने पतोहे कहूँ नाहीं जाए आवे देतीन। हे, हे, तनी सुनो तो ललका, भतार काटो नहीं काए। जानियो कि नाई, ज्यादा तू पाप पुण्य के बात न करो। तू केतनी नीक हयू ना, अरे हम जानित है, नैहरे केतनी नीक हयू और ससुरे केतना नीक हयू, कुल जानित है। हमसे ज्यादा लागियो ना, नहीं तहार जिभिया निकाल के हो बहाए दिया, बाजियो अपने बूढ़ा से। हम केतनी नीक हन, का पाप पुण्य करब, तोहसे वसे मतलब? चले क हुआ तेस बताओ, ना चले क हुआ तेस बताओ, हमरे में तू ना बाझो। हम चराइत है और तू साह हयू, तू बड़ी साह हयू ना, तू तो हमरे साथे जाबे नहीं करती चरावे, सबसे ज्यादा तू ही चोरावे लू। तो आपन नहीं देखात, दूसरे बहुत तोरे देखात है। ज्यादा टिपी टिपी ना करो, घरे ही माइक तोहे मारब हम। का रे दखिनहा भतार काटी, हैंड फ्री करे है का कि मोटकी सुन लीस भैंसिया? हाय रे दादा, यह भतार काटी की हिम्मत देखो, हमें मोटकी भैंसिया कहा थी, जैसे एकरे मनसेधुआ कमाई हम खाइत है, जाइत है नहाए पुण्य करे। हमें लागत है पहले हमें पाप कई के तब जाए परी पुण्य करे, पहले तोहे लाओ मारिन ढारी, तब जाई वह गंगा नहाए हम। जानी कि नाई, भतारा काटो नहीं काए। ए, अपने जहाँ बैठी रहू तहीं भर बोलिउ, जानिउ कि नाही? अपन काम करो, चोरावत हिउ तब कहन, कौनो ऐसा नाई कह दिहन है। अब के गउँवा में नाई जानत केकर मुरई, गाजर, बथुआ, सरसों, कौनो चीज तू छोड़त हिउ। अभिन कलिए गयू है, उनके यहाँ से गंजी चोरा के लेके आयु है चटकीला चाची खेतवा में से। तू ना रहू का? तू तो दुई तसला चोरायु है, तब तो हम नाई कहन। हे बहिनी लोगे, बाजे क हो तो आए के ही आमने सामने बाजो, हमरे फोनवा से न बाजो, है नहीं तो ये करकराए डारत हूँ मार दुइनो जनी। धैन दिया दखिनहा जीजी, तू तो और आग लगवनी है, हैंड फ्री कई के बतुआत ही नहीं हमसे, भतार काटो नहीं कहे। का कहू है ललका, तहारी जौन जबनिया है ना, बहुत ज्यादा निकरी जात ही, है नहीं तो नीक करे खातिर बोलावा गए और ये गारी मार करे लागिन। आओ चाहे ना नहाओ, जानी कि ना उछिंद हुए जाओ, हमसे वसे कौन लेना देना है। देखियो बड़की जीजी, ललका का उतीरा, हमें यही मारे नीक नाय लागत। तुहू औरो ललका के बोलाइ लियो, उन्हें बोलाइ लियो। तुहे नहाए जाए को तो चलाओ, जानियो कि नाही। और दुनिया और गांव जवार का ना आपन न्योतो खंगारो। हाँ बहिनी, जौन में ललकिया बोलिस है कि का बतावे, मनसेधुआ का ज्यादा कमाई लाग है ना, तब से ई रवा बनाई ले रहा थी। हाँ, बेरियस बाजत चलत ही। एकर उतीरा हमें ठीक नहीं लागत है। अरे कमात होई चाची मनसेधुन के, तो उनके भरे कि हमरे तोरे भरे? उनके मनसेधु ज्यादा कमाई है तो गौवा जवरन से बाज चली है का? ज्यादा कमात होई तो ज्यादा कमात होई। अब वो कौनो सोना सरफी खातिन हम एक माटी गोबर खाई था। ये बहुत इनका गाला चढ़ा, इनके बूढ़ा जाए के वरहन दिए के परी। चलो चाची, अपने पचन चला जाए, नहाए धोए, ये इनके लोग का रहाई दियो। काल आपन पूज पाज के निकरा जाए, जानियो कि नहीं? हाँ बच्चा, हम आइब। और दुई जनी औरो करी थे, पाँच जनी हो जाए, जाई मार्शलवा बुक कराई लियो। मारिन मूड खराब कर दिहिन।